आइ जा भैया, आइ जा, एकदम फ्री, एकदम फ्री। अरे यार। जा, जा, जा भैया, जा, जा। मजा ले एकदम आराम से। अरे भैया, अरे यार, अरे। आइ जा भैया, गाँव में पहली बार चिड़ियाघर खुला बा। शेर देखा, चीता देखा, 300 रुपया फीस। आइ जा भैया। हमका लागत आप सबका पैसा डांट जाए यार। हमहू के लागत है, गाँव के होइए नहीं है। ए, रुका भाई, कहाँ दावे चला जाता? पहले टिकट उकट कटउबे कि नहीं? अरे यार, देखे बाद टिकट कटाए लेब ना। भैया, पैसा पहले लागे यार। पैसा पहले लागे? हाँ। हमारे देखे के बाद ले ले है ना। भैया, देखे के बाद यार का देबे यार, पर फीस पहले दिन जात है, मत बतावा था। अब देखा भाई, देखे में अच्छा लगे, ठीक है। अब पता लग गया, पैसा दे दी उनका, हमका अच्छा ना लगता। अरे यार, शेर है बढ़िया, एकदम दहाड़े रही। यार, पैसा वहीं लेबे? हाँ यार। ठीक है, आधा दे दी, आधा बाद में दे दी। अच्छा, ये बताओ, 500 खुल्ला है? ना भैया, अबे ना है। यही बात कहा थी, पहले हमका देखे थे, कुछ नहीं और आज ये तेरे पास पैसा हो, ये तेरा आवत हम दे दे। ठीक है, जा। चलो, ठीक है, जा। और दूरिन से देखे। बंद करो, बंद करो। आ गया भैया। ए भैया, जल्दी निकला यार। दरवाजों का हटवा देते यार। अरे यार, पता लग शेर तुरा ये तो पिज्जा। हाँ, जाना हमका हम खाए ले हैं। ये देखा, मजा आ गया यार। मजा आ गया? हाँ। जा बता दे सबका और आवा यार, यहाँ नंबर 1 लाए इस चीज। चला ठीक है, चलते हैं। पैसवा? पैसा जानता भैया, फिर अब इसे देखे तो अगले दिन लाई ले हैं। ए भाई, बोहनी टाइम यार, तू ऐसे करबे? असल हम पहले आइए देख लेता है, बहुत चले। चला ठीक है, जा। जा। आ जा भैया, नंबर 1 चीज लाए बाटे, शेर देखा दिया दिया, इस तरह चीज कतहूँ न मिले। ए, ए। हाँ। शेरवा भूखा, मतलब पियासा हो जा, कुछ खाए पिए के दे दे ना, पानी वानी पिया दे। अरे तो हाँ बताओ ता, शेर आटे उ भैंस थोड़ी है जौन लग जा बाल्टी पानी पियावे। तो हियाँ सोवे आया है। अरे तो आ जा भैया, आ जा, जेका शेर देखे कोई लील, हिरन उरन देखे कोई। ए भैया, ए, कहाँ जाता? शेर देखे, शेर। अरे यार, हम जानते हो तो शेरे लाए, तू देखे जावे, मतलब कि अब पैसा वैसा देगा, फीस वूस की वैसे नहीं जाता देखे। फीसो लगत का? अरे, 300 रुपया फीस गया भैया, शेर देखे क्या? यार भैया, पैसा ना ले, नहीं झाँक के देख ले दूरिये से। अरे, तो दूरिये नहीं, अंदर जाए पड़े ढेर। पिंजरा में दिखाए ना वो। हाँ। जाता ही? हाँ। जाते देख ले तो गेहूँ देख ले। हाँ, चला ठीक है, खाए पिए गेहूँ राशन मिल जाए। चला जा। खोला। सथो तू जल के दिखावा। अरे नहीं, जा देख के, और एका अपन लुंगी सुंगी बचाए रहा। अगर हींचे तो बचाया जाए ना, तो हम बता दे ढंग से रहा। जा। गाँव मनई रह जइहें गाँव, एकदम गंवारे। हाँ यार। केतना बढ़िया सुविधा लाग दे दे, देखिए फ्री में केहू कहता गेहूं दे दे, केहू पैसे ना देता है। इस तरह कमाए तो यार, आप एकदम बेकार हो जाए। हम तो कहता ही, अब की जौन आटे हियाँ ना, कतो चल के खेते में बनवावा जाए बढ़िया से। हाँ यार। हाँ, अपने बाबू से बात कर ले, जौन बाटे उसरा में उहे बनवाए दीन जाए। हम बेचब ना, समझे कि नहीं? बेचे के ना कहते, बनवावे के कहते। अरे मतलब बनवावे मतलब वो खराबे तो होई जाए। भाई दे। ई तरह कमाई हो तो हम वसूल कर पाउबे, हम बतावता। चलो ठीक है, बताओ, हमारा फर्ज रहन है। तो तू अपने के खोलवाई ले, हम देबे खर्चा और। अरे नाही बे, जानता हुए एक खेत है। ए भैया, निकरबे कि ना हो? हमका लागत शेरवा से बतलाए लागिन का ई? कहो भैया। देखा ही था यार, बहुत दिन हो गया, देखे देखे ना रहे। निकरो यार, इतनी देर नहीं तू देखा जाए, बता, बता, पैसा और बढ़ गए फिर। का टाइम फिक्स है का? हाँ यार, ज्यादा देर ना देखे पाऊंगा यार, निकरबे। आवा यार भाई। निकरा यार, तू पता ना कहाँ। वो यार। का? शेर आटे, शेरनी आटे। ए यार मर्दवा, शेर आटे, तू बताया। वो तो इतनी देर से लखत रहे यार, चीन्ह नहीं पाए। चलो राज, चीन्ह नहीं पाओगे। पैसवा, वो मतलब जा गेहूं लाके दे जल्दी हाँ, से। ठीक है। ई मार भैया शेरवा। हाँ, रुकबे यार, पैसा वैसा दे यार भैया। चुप मारा यार, कहाँ पैसा यार? अबे एक जने गए देख के यार, गाँव में चिल्लात जात रहन, भैया शेर लाओ, यहाँ जा देखि आवा। यार, सबके वो ये करत जाएंगे यार का? अरे यार भैया, वो तो पैसा देत रहन, ना बताएन पैसा लागत है। ये सब कुछ ना बताएन। अभी बताओ, पैसा लेता भैया, बोर्ड लाग रहा है कि कुछ लाग है? अरे अबे जानता है, दुइये दिन भा खोले, बोर्ड वोर्ड बनवावत है बढ़िया। यार, जब बोर्ड बनवा ला बढ़िया, तो फिर पैसा देब हम तो यार, देख ले दो यार। अरे तो आप देख ले, कितना हो गया भैया वो? अरे यार, मर्द के जबान है भैया, आओ यार। भैया, इस तरह सब कह गए यार, हम मर्द ही, समझे? का बात करता है यार, जानता भाई? भैया यार, भाड़ा पे लीन है यार, एक का बनवाए ना ही हम, एक भाड़ा देक पड़त है। बहुत अरे क्या यार, एक काम करा, कै रुपया फीस है? 300। 100 पकड़ा, बाकी भाई बाद में, ठीक है? चलो ठीक है, जा खोल ले पूरा ढंग से। अरे कटहा तो ना है ना यार। अरे यार, पिंजरा में बंद है यार। 100 रुपया मिली है। हमका ना लागत यार, ओकरे पड़े जा शेर पानी में। शेर पानी में? और का, जैसे उना रात गए भैंस पानी में। हाँ, तो भैंस जात है ना। अरे तो यार, पैसे ना मिलता है कुछ, कहाँ से कमाई धमाई होए? 100 रुपया भा है भाई, ठंडा पी जाबी तो हम अकेल। चला, 100 रुपया बहुत है। मजा आया भैया? अरे एक नंबर का है, बहुत सुंदर है, लेकिन कहाँ से लाया यार? अरे यार भैया, ई जान बहुत अफ्रीका, दूर से। अफ्रीका जंगल से लाए हैं। के गरहन लावे? अरे भैया, मंगवाए हैं यार, हम सब ना करे। अच्छा, चला ठीक है, फिर आओ भाई। चला ठीक है। हाँ। का ठीक है, 200 रुपया देबे ना भाई, चला गया 100 रुपया में। हाँ बे। चला ठीक है, लड़ाई लूटत है हुआ। चला, इहे यार मिला, और का करा जाए फिर यार अब? का करा जाए का? ऐसे करा, 100 रुपया हमका दे जाए, कुछ खा पी के भूख लाग जाए। सुन, एक आइडिया है मेरे पास। कौन? अब बताई ना? हाँ बे, बहुत सही आइडिया है। आवा भैया, फ्री में शेर देखा। फ्री में भैया, आ गया। शेर। नंबर 1 देखा, कौनो फीस ना आया है, जा जितनी देर देखा भैया, आवा। जिया शेर देखा, आवा। शेर देखा, हिरन देखा, सब कुछ है। आ जा भैया, आ जा, एकदम फ्री, एकदम फ्री। अरे यार। जा, जा, जा भैया, जा, जा। मजा ले एकदम आराम से। अरे भैया, अरे, अरे, अरे यार, ए, छोड़ा यार, ए। गला काटे का मत है यार। अब मजा आए। अरे भैया, ए, ए, छोड़ा यार, ए। भैया, मजा ले अब। बाहर निकले फीस एक, बाहर निकले फीस 1000 है, 1000। ओ भाई, छोड़ा यार। पहले गेट के नीचे कहीं 1000-1000 रुपया दे देता, खोला। गेट के नीचे कहीं 1000-1000 दो भैया, 1000-1000। तू तनी ध्यान दे रहे हैं। ले भाई, ले। 1000, 1000। ए भाई, कौनी दी हो? नीचे में तो यहाँ दे भैया। ये। आई गया 1000। और भैया, सबको देबे तबे खोलब। भैया। अरे ले भैया। दे। कौनी जाते ना बोले। हाँ, दे भैया, दे। हाँ, हाँ। रुक जा, रुक जा, आराम से रुक जा। रुक जा। खोला, खोला यार। खोला यार, ये। मजा आए? अरे, मजा की बात, खोला यार। कौन शेर जी आया है यार? साला बहुत मजा आवे, खोल दे रहा है यार। बतावत है, इसने पैसा न देवे, छोड़ता है। ला, 700 वापस करो। बेहद 700 भाग जाएंगे, समझे? अरे यार, कीने से फीस है यार। पागल बनाए दे है उल्लू, हाँ, समझ ले यार सब क्यों। देख ले यार। गाँव चिड़ियाघर खोले यार, तू सब मारे लूट ले यार। आज रात में तो आज शेर न गायब हो जाए, बताया। हम सब खुदे गायब हो जाओ। जा। जा न पाऊंगा यहाँ से। अरे जा, जा, देखे तो जैसे बहुत, समझे? ला देखी बे कितना मिला। अरे तीन जन हो रही है, 3000 मिल रहे करे कहियन। चला भाई गिने जाए मान ले, ले सब रखे रहा तू बताई। चलो ठीक है। सुना, एक पिंजरा वाली गाड़ी बुलावा, शेर एक पार्सल करावा, यहाँ से नहीं जानता हादसा हो सकत गाँव में है, और फिर गाँव वाले देखा था का कहीं गाँव है। चलो ठीक है। नहीं तो कुछ भी हो सकत है भाई। तो कमाई होइ गया है आज के, ये तुरंत निकला, एक बोलवावा गाड़ी। चला ठीक है, बुला लेते हैं। ठीक है, चला।